राम राम भैया, जय अवध, जय अवधी। हम हई आशीष शुक्ल, अब आप देखत हैं शुक्ला जी वाला यूट्यूब चैनल। तो भैया, आज के जवन खिस्सा है, वो अकबर और बीरबल के ऊपर है। बीरबल के लिए तीन ठो सवाल पूछा गया रहा अकबर के दरबार में, वही के ऊपर पूरा खिस्सा बेस्ड है। आप सबका पसंद आए तो एक दमदार तरीके से शेयर जरूर किहो। तो चलें, खिस्सा शुरू कीन जाए कि महाराज अकबर बीरबल के हाजिर जवाबी का बड़ा कायल रहे। उनका यह बात से दरबार के अन्य मंत्री बहुत जरत रहे। वह में से एक ठो मंत्री रहा, जौन महामंत्री पद पावे करती बहुत लोभी रहा। और ओका मालूम रहा कि जब तक बीरबल दरबार के मुख्य सलाहकार के रूप में हैं, ओकर ई इच्छा कबो पूरी नाय हो सकत। एक दिन दरबार में अकबर बीरबल के हाजिर जवाबी के बड़ी तारीफ किहिन। उनके प्रशंसा सुनके ई मंत्रिया जौन है बहुत गुस्सान। कहिस, "महाराज, अगर बीरबल हमरे तीन ठो सवाल के सही सही उत्तर दे दियत हैं, तो हम उनके बुद्धिमानी का स्वीकार कर लियब। अब अगर नाई दे पावत हैं, तो वका हम ई जान लियब कि वह आपके बहुत बड़ा चापलूस हैं और आप उनके खाली हमेशा तारीफे करत हो।" अकबर का पता रहा कि बीरबल एकरे कुल सवाल का जवाब दे जइहें, तो वह ओकर जवन है, जितना सवाल रहा, वो स्वीकार कर लिन। कहिन, "ठीक बा, तोहार जौन कुछ सवाल है, तू लइके आओ, हम बीरबल से ओकर जवाब तुम्हें देवाइत है।" वह मंत्री का तीन ठो सवाल जौन रहा, वो ई रहा कि आकाश में कितना तरई हैं, और दूसर रहा कि धरती का केंद्र कहाँ है, माने बीच वाला भाग, और तीसरा सवाल रहा कि सारे संसार में कितना स्त्री हैं और कितना पुरुष हैं। अकबर बीरबल का बलौआ भेजिन। बीरबल बेचारे कोनो काम वाम करत रहे, छोड़ छाड़ के आए। अब अकबर इनसे शर्त रखिन कि अगर तू एका उत्तर दे पैबो, तो तू सलाहकार के पद पर रहबो, अब अगर नाय दे पायो, तो तुहें सलाहकार के पदो छोड़ाए दीन जाए और तुहें देश निकाला दे दीन जाए। बीरबल कहिन, "ठीक है महाराज, सवाल बताओ।" तो जौन मंत्रिया रहा, पहला सवाल किहिस कि जौन है आकाश में कितना तरई हैं। बीरबल कहिन, "महाराज ठीक है, एकर उत्तर हम तुरंत दीत है, एक ठो तनी भेड़ी मंगाए दियो।" फट से आनन फानन में सब जौन उनके मनई तनई रहे, दौड़ के फटाफट लेके आए, एक ठो भेड़ी खड़ा किहिन दरबार में। बीरबल कहिन कि भैया, ऐसा है कि आकाश में जितना तरई हैं, उतना ये भेड़ी के शरीर में बार है। अगर गिन के तसल्ली करे के हो, तो का तसल्ली कर लो गिन के। बीरबल इतना कहिन, तब तक अकबर मुस्कुराए दिहिन। बीरबल फिर कहिन, "अच्छा महाराज, दूसरका सवालवा का हुआ है?" तो दूसरका सवालवा कहिस कि अच्छा, ऐसा है बीरबल बाबू कि धरती का केंद्र कहाँ है, ई बताओ। बीरबल कहिन, "ठीक है, वो बताइत है।" बीरबल उठे, एक ठो लकड़ी लिहिन, और वही दरबार में कुछ आड़ा तिरछा लकीर उकीर खींचिन, और वही में एक ठो गोला बनाए दिन, कहिन, "यह है धरती का केंद्र, आप चाहत हो तो नपाए लियो।" फिर बीरबल मुस्कियाने और महाराज अकबरो मुस्कियाने, दोनों जने एक दूसरे के देख के। अब एका तो चियो खून ना जौन है मंत्रिया का। अब मंत्रिया सन पाता रहा कि दादा ई काव कह दियत है। अब तीसर जवन सवाल रहा, ओहमा ई जौन है अकबर कहिन कि अच्छा, तीसरका सवाल का जवाब बताओ कि सारे संसार में कितना स्त्री हैं, कितना पुरुष हैं। तो तीसरा सवाल बीरबल बोलिन तो बहुत आसान है, लेकिन एमन थोड़े मुसीबत ही है। तो कहिन, "मुसीबत का है?" कहिन, "महाराज, ऐसा है कि संसार में जितना स्त्री हैं और जितना पुरुष हैं, वो तो ठीक है, हम ठीक ठीक बताए देब, लेकिन यह संसार में कुछ ऐसनो है कि जे ना स्त्री में है, ना पुरुषों में है, और दरबार में आपके जौने मंत्री जी हैं, वो वही श्रेणी में आवत हैं, यानी किन्नर के श्रेणी में। तो महाराज जी, इन्हें अब मरवाए दियो, तो अब हम साफ साफ बताए दी कितना मनई है और कितना मेहरारू ही।" अब इतना सुनते तो मंत्री साहब के प्राण पखेरू उड़ गए। लेकिन महाराज, हमें जवाब मिल गए, हमें जवाब नहीं चाहिए, हम सब जान गए। अब जौन है बीरबल पास हो गए, हम मान गए इनके बुद्धिमत्ता, अब हमें माफ करो, गलती हो गए। तो भैया, ऐसा हाजिर जवाबी रहे बीरबल अपने, और जौन है मंत्री का जौन शंका रही, वो समाधान कर दीन, और अकबर जौन है फिर पुरस्कार उरस्कार दीन। अब कहानी अगर समझ में आए हुए तो आपो सब पुरस्कार स्वरूप एका धड़ाधड़ शेयर कर दियो। जय अवध, जय अवधी। फिर मिला जाए कोनो नई अवधी कहानी के साथ।